भौजी करत है। बताइ दे कल्लू साफ सुथरा बात है, काहे तुहार राव भाव नाहीं मिलत है? अरे ये पगलिया, काहे ते बौराए गइले, काहे कुल जबबवा हमसे पूछत है, कुछ सवाल है? मने तुम्हें पता बा कि हम तोहरे बिना रह पाए? मर जा, मर जा, न फुलगेना, हाँ। तो काहे नाहीं हमसे शादी कइ लिया था यहाँ? जे हमार माई दादा कहूँ और शादी तय कइ दिए, हमार करवा दिए जबरदस्ती, तब तू का करबो, हैं? अबहिन मौका है, ठीक है, अबहिन शादी वादी कइ लिया अपने मम्मी से बोल के, ठीक है? हाँ, अपने मम्मी से कह दे कि हमें पतोह बनाए ले, इनके घर के बहुत सेवा पानी करब, सबके ख्याल रखब, तोहरो ख्याल रखब, जानिया। हाँ, ना तो हमार माई दादा रिश्ता ढूंढत हइन। कल्लू है, तुमसे बताए बिना जरूरी रहे, ना तो ये कहते हो कि हमसे तू एक टोक नाहीं बताओ फुलगेना, हम यहाँ से यहाँ तक चला जाइत है, कइ लीत फलनवा ढकनवा कइ लीत, जानो कल्लू, ये ना तो हमार बतावा फर्ज रहा, ठीक है? तो जितना जल्दी हुआ ना कोशिश करो, कोशिश करो, तोर हमार शादी हुआ के, ना तो फिर हमसे बिछड़े के तैयार हो जाओ। ये फुलगेना, इंतजार करो, इंतजार करो, बस जरा सा हम कांड कर देंगे बड़ा सा, ठीक है? बहुत जल्दी, बहुत जल्दी तुम्हें अपन मेहरारू बनाइब जानू फुलगेना, तू टेंशन ना लियो। हेरे तो अपने मम्मी पापा जितना हेर पावा लड़का, हमरे सुंदर ना, हमरे संस्कारी गुणवान ना, कहूँ नाहीं पइहैं तोहार मम्मी दामाद, ठीक है? हाँ, जितना सुंदर आ कुल चीज में हम है, ठीक है? तोहरा घर के पानी सेवा करा करी, तो जानू फुलगेना, तो वैसन दामाद कहूँ नाहीं पइहैं, सीधा ये पियक्कड़ मिलिहैं, ठीक है? कल्लू करठऊ, तोहार कसम खाए कहत हई, अगर तुहसे शादी हमार ना भय, तो यही नाला में कूद के हम आपन जान दे देब। कल्लू, बताए देत हई, हाँ, हम नाहीं तोहरे बिना जी पाएब कल्लू हो। हाँ, शादी करब तो तुहसे शादी करब, नाहीं तो हम केहू के और धर्म पत्नी नाहीं बने जाब, जाने कल्लू। ये हमार वादा है, वादा, चाहे हमार जान, कि हम जान नाहीं हमें प्यारा बा, जानो कल्लू, हाँ, हमार रिश्ता प्यारा बा, रिश्ता। चुप पगली, दिमाग खराब हो गया बाटे का, हैं? ते मर जाबे, हम तोरे बिना रह पाएब, हैं? बहुत ज्यादा बोलत हो, हैं? चुपचाप मर के जहाँ पड़ी हो ना, पड़ी रहो, हाँ? काम धंधा करो, घर के खाना पीना सब कुछ करो, ठीक है? हाँ, ज्यादा ना करो। का करी कल्लू, का करी, मजबूर कइ दियत है हम, ठीक है? तोहार अम्मा आई, जब भी देखे नी, तब भी घुरमुसाए नी, ठीक है? डांटे नी, गरियावे नी, बोले नी, तोहरे संगरिया देखे नी, तो कैसे हम जियब? हमें तो नाहीं लागत है कि शादी तोहरे साथे हो पाई है कल्लू, बताओ ई। फुलगेना, ई कुल बात छोड़ा, और चलो कहूँ तुम्हें घुमा टहरा लाई, गोलगप्पा चाट चाउमीन खिया लाई, ठीक है? मन को तोहार खुश कर दी, हाँ। ई कुल बात लइके टेंशन नाहीं है चाहे जानियो ज्यादा। जा कल्लू जा, हमरे टेंशन के मारे जीव जात है, तोहरे चाट चाउमीन गोलगप्पा सूझा है, हैं? ए, गुस्सा ना दिलाओ, बता देत ही, हाँ। ओहो फुलगेना, तोहरे चक्कर में ना केतना हम डांट खाई थे अपना अम्मा से ना, वो तो हम ही जानी थे। तोहार फोन आवते हम भागत आए हैं, अम्मा हमार चिल्लाते रह गए, चिल्लाते रह गए, जा गेहुआ धया चक्किया पिसला तेलवा पेराला, ठीक है, चुप मार के हम भागे, कहन अम्मा बस आवते है ही, हैं। आ कहूँ अम्मा हमार ढूंढत आई है ना, तो तोहरे चक्कर में ना हम बहुत पिटाई थे फुलगेना, लेकिन तुमसे काव कही, ठीक है। तोहरे खरते अगर दूसरे वैसे केहू मारत ना तो हम सहित नाहीं जाने फुलगेना, लेकिन तोहरे खरते इतना हम सही गहिलियत है जाने। हाँ? ई का बे फुलगेना, काहे मुँह बाए हो दादा, हैं? ई दाँत तो हमें ना देखा, ठीक है? चुपचाप मार के चला, तुम्हें घुमा टहरा लाई जानियो। उ का है ना कल्लू, हमरे घर काम है, तो अम्मा हमार बोलावत है, ठीक है, हम जाती काम धंधा करे। नाही फुलगेना नाही, जब तक तुम्हें हम चाट चाउमीन गोलगप्पा खिया ना ला, लिपस्टिक उपिस्टिक दिला ना ला ना, तब तक कहूँ नाही तुम्हें जाए, चाहे तोहार अम्मा बुआ ना जो मन कहे तवन करे। चलो, चलवाओ। हे कलुआ दहिजरा क पुतवा, दिन दिहाड़े रंगरलिया मनात तो लाज शरम नाई है रे भटुल्लवा, हैं? मेहरारू बिना तरसा है, हैं? खाली बौराए गए है, बौराए हैं। मने हम चिल्लात चिल्लात रह गए दादा कि चल गेहुआ चक्किया धया जे गेहुआ पिसाला, तेलवा पेरावला, खेतवा सींचे के है, ई कुल उनका नाई देखाता दहिजरा पूता के, हैं? बिना ब्याह है, हैं? छौड़िन के ले जइहें गोलगप्पा, चाट, चाउमीन, लिपस्टिक दिलावत दहिजरा के पुतऊ, हैं? और घर में 10 रुपया के नून लावे कह दी, तनका जरती पड़ जाई निभौरस काटो के। का थे ना, अब पकड़ के तोहर गोड़हड़िया छटका देना, चुपचाप मार के घरे चल, घर चल दहिजरा के पुतवा, तब तोका बताई थे घरा। अम्मा चल, अम्मा चल, गेहूं पिसा लाई, तेला पेरा लाई, अम्मा चल, आ चल दे सफाई सही, अम्मा गेहूं निकाल दे। ए दहिजरा के पुता भटलऊ करत हऊ, हैं, जल्ला हऊ, हैं, मेहरारू बियाह करवा दहिजरा के पुतऊ, हैं, कब्बो जिंदगानी में ना सोचे, हैं, कब्बो पतुआ नाई बनाई है, ठीक है, हैं। हाँ, भूल जाए, अगर आज के बाद मिले कोशिश करे न कल्लू, तो पकड़ के टंगरी चीर चार देब। हाँ, दहिजरू के पुतवा, घर के काम धंधा नाहीं लौकत, खाली बिटिहनिन के साथ है। अब बिटिहनिन के गोलगप्पा, चाट, चाउमीन खियावा कह दे, तनका दुनिया के जांगर पैसा होइ जाता निभौरत काटू। अब घर के काम करे के दाई कह दे, तनके जंगरे जर के वराई जाता। कहा थे कल्लू, रह जा, तोहरे बाप, तोहरे बपवा दहिजरू के पुतवा मन बड़ करे बाटे। होका देखा, होका देखा, चश्महिया कई, चश्महिया हमरे घर के पतोह बनी दादा, हैं? बड़ा बड़ा दाँत लेके खपड़ायस, हैं? अबहिन लाज शरम नाई बाटे, टुकुर टुकुर खाली देखतिया सुनतिया मुँह बाई की नाई कि अपने घरे दुआरे भाग के जाई, हैं? या कम मन बड़ है, हैं? इनका महतरिया, महतरिया तोहार मिले तब तोहरे महतारी के सात पुश्त के नेवता ठीक है, हैं? अपने बिटियन कैसे छौड़ी छोड़े हैं, यो भतार काटा, हैं? हाँ अम्मा, हे अम्मा, जितना बोले के बोल ले ना, और हमरे होए वाली मेहररुआ का, हमरे सासू अम्मा का ना बोला, ठीक है अम्मा? अम्मा मार काट ले, ठीक है, लेकिन इनके सबका ना बोला अम्मा, हमरा दुख हुआ था, दुख है। अब भाग दहिजरा पुतवा निभौरा काटा, तोरा दुख हुआ था रे, हाँ? तोरा लाज शरम नाई है, धुआ धाक पी ले, है? मने तोरे महतरिया कह बोली, तोरा नाई दुख होता, तोरा ससुइया, तोरे होए वाली मेहररुआ के बोल दे, है? तोरा बड़ा दुख होता दहिजरा के पुतऊ, सपना न देखा उ सास, उ मेहरारू के, ठीक है? हाँ, अपना पसंद का लड़के से हम शादी करवाए, तोहार जानो करत हऊ, भुजंगऊ। हाँ।